हो, बहुत ठंडी होती बा। हो, हो। काहे तू सेउड़ियान बैठा हा? अरे ठंडी इतनी तेज होती बा तो सेउड़िया गोड़सिया के न बैठी और कैसे बैठी? अरे ठंडी के लात मार के भगावा, खटिया पर से उतर के थोड़ी के धरिया आवा। चला मैदानों में टहरा घूमा जाए, मौज मस्ती कीन जाए। आज हमें समय मिली बा मौज मस्ती करे का तो तोरे ठंडी लागत बा। अकलूटा महारानी, तोहे समय मिली बा मौज मस्ती करे, जाके मौज मस्ती करा, हम कौनो माना ना है। ठंडी इतनी तेज बा, जौन चीज जहाँ धरा वहीं धरा बा, हाथ गोड़ कामे ना करत बा। चली इनके साथे मौज मस्ती करी, कुछ होइ जाए, वो मुजुका का चाहिन हुए। जा तू मौज मस्ती करा, जा, हमरे पास समय ना है ना, हम उठब ना खटिया पर से मई। अब तुमसे एक दाँय पूछ लेन त इतना भाव ना मारा। समय ना है ना इनके पास। ये अंबानी के दादा के माई के दादा भा है, इनके पास समय ना है ना। अरे मनई अपने से पूछत है, हमहू तुमसे पूछ लिहन, तो इतना भाव आता है कि हमरे पास समय ना है ना, हम उठी ना पाउब, कुछ होइ जाए। पता न कैसे मनई हा तू, सबका ये अवसर ना मिले जौन तुम्हें मिला बा। बड़ा नखरा मारे वाला भा हा तू। और टहरे घूमे के सौभाग्य सबका ना प्राप्त होत, तुहें तो प्राप्त भा बाय। जा टहरा घूमा, अब का खड़ी हा? ठंडी इतनी तेज बा, बहरे जा तू, अंदर आवे लायक ना रहबू। जा, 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 अब का खड़ी हा? हम इनका मना करते कि ना जा टहरे घूमे, ठंडी इतनी तेज बा, टहरा घूमो बिल्कुल ठीक ना है ना, रजाई में हल्के बैठे बहुत ठीक बा। तो इनका ना सूझत बा कि हमरे भले के ताय कहत है, इनके शौक चरान बा टहरे घूमे का। अरे तू हमरे भले के ताय रहाई दिया काहे का? देखत हई हम, हमार पूरी जिंदगी बीत गई ही मा, तू हमरे भले के ताय कितना कहत हा, कितना सुनत हा। जिंदगी कराही चढ़ाए भूत डारिस, अब बड़का भले वाला भा है। 70 साल होइगा बियाहे का, यक्को दाँय जो कहा प्रेम से बोला हुए, तो आज कैसे बोल दिए? हमरे बुद्धि खराब है जो हम इनसे बोल दिहन। कुछ मनई ऐसे होत भैया कि उनके भले के ताय अगर कुछ कहा, तब उनका लागी कि हमरे बुरन की ताय कहत हा, तो उनसे नवे कुछ कहा तबे ठीक बा। आ, बहुत तेज लागत बा बाबू, बहुत तेज लागत बा। अरे दादा रे, कैसे परपरात बा, भभात और रहि ना जात बा। बहुत तेज लागत बा बाबू, बहुत तेज लागत बा। अरे दादा रे, अरे दादा रे, बहुत तेज लागत बा। हाँ, हाँ, हाँ। का रे, का भा रे तहिका सिक्कुआ, का लागत बा तोहरे? आ, बहुत तेज लागत बा बाबू, बहुत तेज लागत बा। अरे दादा रे, रहाइस नाहीं बाबू, बिल्कुल रहाइस नाहीं ना। बहुत तेज लागत बा, अरे दादा रे, ससियो ना ले मेरे दादा, दादा रे, अरे दादा रे, अरे माई रे, हाँ, हाँ, हाँ। बहुत तेज लागत बा, बहुत तेज लागत बा, धइके रटे हा। अरे काव लागत बा, एकत बतउबा? इनके काव लागत बा, ओका हम बतावत ही बाबू, ये का बतइहैं? हाँ तो जल्दी बताओ, काव लागत बा एकरे, का भवा है का, आखिर काहे चिल्लात बाई? अरे बाबू, ये गरे गढ़ैया वाली बुआ खिया, इनका एक गिलास बुआ कच्चा दूध दिही, इन्हू आँख मूंद के पी लिहिन, आव न देखिन बाव, वह गैसिया बन के जो टेलिस पेटवा में से मुँहा कहीं निकरी, तो मुँहा उहा कटिगा बा इनका, वह भभात बा, वह लागत बा। सारे बहल्ला, बदतमीज, बेहुदा, बेशरम। यह आँखी ना देखे रहा, एक गिलास कच्चा दूध पाया, आँख मूंद के पी लिहा, जो पेटवा में गैसिया बनी धइके टेलिस मुँहा कहीं निकरी, तो मुँहा काट डारिस। अब भभान परपरान, तो बाबू की याद किहा तू। अरे बाबू हो, मुँहा बटोरत चला जात बा बाबू, मुँहा बटोरत चला जात बा, एकदम खुलत नाहीं ना, बहुत तेज परपरात बा बाबू, भभात बा बहुत तेज, कुछु करा बाबू, जल्दी कुछु करा। मकुआ, का हुआ बाबू? जाता है अपने माई से कड़ी कड़ी 500 वाली नोट मांग के डॉक्टर भिल्लर के लेके आओ, इनका लेके चलत हई हम। और कड़ी कड़ी नोट ना मिली तो बाबू? अरे जो कड़ी कड़ी नोटिया ना मिले तो मिरोरी नोटिया लेके चला आया, काटे ना दौरे। और ठीक है, जौन मिले वह लेके चलाओ, हमका का बा, हमका तो लवाइन का बाय। अरे लवाइन का बाय तो जल्दी जा लेके आवा, नहीं जौन मेल कहारा तहाँ ये इनका पहुँचब मुश्किल हो जाए, हमें तुम्हें टांग के लेके चले के पड़े। अरे नानी रे, अरे नाना रे, अरे दादा रे, बहुत तेज लागत बा, अरे बहुत तेज लागत बा, परपरात बा, अरे दादा रे। अरे अब का नानी नाना के याद करता है, चला डॉक्टर खिया।